अम्मा, गोड़ लागत अही। अरे खुश रहा दुलहिन। का दुलहिन? ठीक बा अम्मा, बाटू भले? चाहे तू बहू हऊ? हाँ अम्मा। बैठ, बैठ, अरे बैठ, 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 बैठ। और अम्मा? बैठ, बैठ। और बताओ अम्मा, हाल चाल? हाल चाल बचवा ठीक ही बाटे। ठीक बा अम्मा? हाँ। बाटू भले? बाटू तो भले बेटवा, कैसे हुआ अपन जब जिंदगी जियत बा। अच्छा अम्मा, और लड़के बच्चा कुल ठीक है ना अम्मा? सब ठीक है बचवा। सब ठीक बा अम्मा। एक वो दिनवा हमारी फलनिया के बियाहवा में बहुत नीक नीक गाना गावत रहू अम्मा। पर ना आए रहे का? नाही अम्मा, हम तो ना आए रहे। कहाँ गए रहे? अरे रिश्तेदारी चली गई रहे अम्मा। अच्छा। बियाह पर। अच्छा, कुल मिले सो ना? हाँ। चाहे तू ओकरे माई से, घुरहुआ के माई से, और कटवरुआ के माई से, चिठरुआ के माई से पूछत रहे हैं कि चाहे तू बना देखा टाइम कुल मिला कहाँ पर नहीं हवे गई बात है, ओकरे भैयवा के छोटके के बियाह पर रहा। हाँ अम्मा, बियाह पर रहा, उहे गए रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। और हाल चाल ठीक रही अम्मा? हाँ, हाँ, ठीक बात है, बच्चा। तब अम्मा उहे गाना गावतू ने। कौन गाना रे? जौन दिनों बियाह हम गाए रहा। अरे, बिलानो तहूँ, भाई, बात बात है। काल्हि, काल्हि पन्हन है, पन्हन निक निक गाना गउबा हमका। अरे, वो इतनी निक निक गावते रहे कि तोहार खासे निक रहा है, अम्मा।